हमहिन एक काम काज करे वाली हन, बाकी सबही पड़ोकर हैं, आराम करिहें। ये बुढ़ऊ, ई उमर मा का जनी कौन पढ़ाई करत हैं, और एक जनी महारानी हैं, अंदर जब देखो तब पड़ी रहिहें। ए महारानी, तकिया लाइके दइ दे, दइ पाऊ तो। काव करी भगवान, अब समधी आवत है 1 घंटा मा, हम काव काव कइ लेब, अबहीं कौनो काम नहीं भा है। ले अम्मा। और काव करे रहिउ अंदर एतरी देर ले? वो अम्मा, हम टीवी देखत रहे। टीवी देखत रहिउ? हे बच्ची, अब तोहार टीवी देखे के उमर नहीं ना, 1 महीना बाद तोहार बियाह होए वाला बाय। कुछ सहूर सीख लेउ बच्ची, वरना हुआँ अपने ससुरारी जाबू तो अपने महतारी बाप के नाक कटउबू। और सुनो, 1 घंटा मा आवत हैं तोहार ससुर, और निकलेउ ना उनके सामने, और अगर निकलेउ तो सर पे घूंघट लेके निकलेउ, समझियो? आय अम्मा, हमार ससुर आवत हैं तो लड्डू लेके अइहैं, हम तो खाबे और केहू क हम देबे ना। और जाए लगिहैं तो हमका पैसा दे के जइहैं, और जाइत हम तैयार होए। हे भगवान, जब अकिल बाँटत रहो तो ई लड़की काव करत रही? हे पड़ोकर, काव करत हो इतनी देर से बैठ के तू? एतरा पढ़त हो, आईएएस पीसीएस बने वाले हो का? आईएएस पीसीएस बने वाला हो? अरे, 4 दिन बाद बिटिया के बियाह बाटे, ओकर कुछ तैयारी वारी करे के कि ना करे के? और कस खांसत हो, बर्फ ज्यादा होइ गई रही का? बर्फ नहीं ज्यादा होइ गए रही, बिटिया के बियाह करे के बाटे, टेंशन हम्मे ना रहे तो तू का रहे? कहाँ कहाँ काव काव व्यवस्था करे के है? एक पैसा दिहू हमरे हाथे पे कि ना दिहू? नाही दियन और ना देबे करब तुहें। हम तुहें पैसा दे दी और तू जाए के ठेका पे पियाओ। देखो, हम सुधर गवा हन। हम सोचेन जौने दिन हम कन्यादान करबे, वही दिन से आपन हम विचारधारा सात्विक कर लेबे, मदिरा पान सब बंद। देखो, यही माँ सीताराम करे के आज से अभ्यास हम चालू किहे हन। देख लियो, अपने आँखी से देख लियो। हे मूरख बुद्धि, शादी से पहिले सोहरी सुपारी लावा जात है, वही आवत है समधी जी, समझेउ? अच्छा ठीक है, तो तब तक हमें अब अपनी साधना पे काम करने दो। मतलब साधना वाधना कुछ नहीं, जाए हुआँ बैठो। आएंगे समधी। हाँ, हाँ। बंद करो। आओ समधी, आओ। हाँ भाई। नमस्ते समधी। नमस्ते, नमस्ते। अब ठीक है सब? हमार तो सब ठीक है रहत है, आपन बताओ। हम पानी वानी लेके आए थे, ठीक? हाँ, पानी लाओ, गुड़ लाओ, भाई तो समधियाने आवे हैं। जय राम, जय राम भैया, ठीक है? चलो ठीक है, चाहिए। कस गुड़ लावत हो तू? समधी का पसंद नहीं आवा। तुहूँ का सामान वामान के कौनो परख नहीं ना। शांत रहो, अब कारज के घर है, और हमहू कुछ काम से आवा हन, बहुत व्यस्तता है भैया, तो हमका कुछ बात फाइनल हो जाए। हाँ, समधी। हाँ। तो बताओ, का कस करे का है? अब करे के यही है कि 200 बरतिया हुए भैया हम। 200 समधी? हाँ, और बराती के सेवा देखो ढंग के होए के चाहिए। बाकी हम मेहरारून से ज्यादा बात नहीं करते, मेहरारून से हमरे दूर। आप जाओ अंदर, हम भैया से बात करबे। हाँ, यही चाहबे करी। का का बने, जैसे धन्ना सेठ हुए। सही से बात करो, ज्यादा उलुल जुलुल ना करो। नहीं, हम करबे। सुनाओ, सुनाओ, सुनाओ। हे, हियाँ आओ। हाँ। उल जुलुल, उल जुलुल, उल जुलुल बात करब, काव कर लेबो तू? जाओ, पानी लेके आओ। तो समधी, कस आउ भवा, कुछ समझन ना आए हम। भैया, सोहरी सुपारी लेके आवा हन। अच्छा, अच्छा। हाँ, और हम कहना बता दी भाई, 200 बरतिया उबे। नहीं, कौनो टेंशन नहीं बा, बशर्ते खाली ई बता दियो कि ओमन से कितना जने पिए वाले हैं। अब देखो, पिए वाले कोनो गिनती तो होत नहीं, और न कि ओमे बताए पिए। हाँ, ई बात तो सही है। दरअसल हमें पिए वाले से सख्त नफरत है। अब तो समधी फिर हमार तहार न बैठे भैया, हम तो पीत हैं। अच्छा, आप कभो कभो? हम कब्बो कब्बो नहीं भैया, हम डेली वाले होई। अच्छा, तब तो हमार तहार जोड़ी जमे, हम तो ई चाहत रहन कि जैसे ऊटपटांग आदमी के साथ नहीं बैठा जाए, अपन एक स्टेटस होत है भाई ना। हाँ, वो तो है भाई। हाँ, अब तो आप हमार समधी हो, तो आपके साथे तो बैठे में कोनो दिक्कत नहीं है। तो लेकिन ई बात सीक्रेट रखो। सही है, एक काम करो, चला जाओ दुकान पे। हाँ। और बीड़ी ले तो एक बंडल। कौन पियत है तू, शहीद कि किसान? भैया, हम सिंधी बीड़ी पीत है। हाँ, हाँ, याद आए तो। अच्छा, लेकिन ई बताओ, जब से बियाह तहार तय भवा, 6 महीना होइगा, 6 महीना में तू 12 दाएँ आ चुके हो। आ एक्को दाएँ बीड़ी तू ना लेके आउते, हमेशा हमहीं से मंगावत हो। अरे यार, नाई, इस बात करता हो, समधियाने आई था ना। नहीं आओ, हमार बात ई ना है, लेकिन दरअसल जैसे जैसे बीड़ी ले हो तो उतनी दूर घामे में जाए के पड़े समधी। हमरे तरफ लोकल बीड़ी मिलत है, तोरे तरफ ओरिजिनल बीड़ी मिलत है, ई मारा हम कही थे यार। अच्छा, अच्छा, ई बात। पैसा दी? नहीं, नहीं, पैसा वाली कोनो बात नहीं, खाली ओमन 35-35 मिला लेकर, काहे वो हमरे कल्चर में आएगा। हाँ, ठीक है, जाओ। ठीक है। एक दाएँ ससुर इनका हम फंसाए पाए जाए तो हम बताइत है इनका, इनका रोज हम सिंधी बीड़ी, अरे सिंधी बीड़ी नहीं, तो हम पंजाबी केसरी और जाट बीड़ी पियाउब साले। हाँ, तो तू हमारे चक्कर में आएगा है। पर एक बात है समधी जी, तोहरे के अस रिश्तेदारी कहूँ ना मिलते। महीना में एक दुई दाईं तू आवत हो हमार हाल चाल लिए। अब देखो समधिन, जौन बात आए हम आज खुल के बता दी था। हाँ। हम तोहरे बिटिया के नहीं पसंद किहन अपने बेटवा के ताईं। हाँ। हम तो तुहें देख के हाँ किहन हैं। अब समधी मजाक ना करो। अब देखो, जनते हो मलकिन हमरे उहे गदहरा भवा, हमार लड़का उहे खतम होइ गइन हैं। हाँ। तब से हम अकेले हैं न। आपका देखेन तो हमें अपने मलकिन के याद आइ गए। तो हम कहन कि अब यहाँ घर में रिश्ता हमें करे के बा, चाहे जैसे करे के बा। अच्छा। बाकी बहुत बड़े बड़े घर से रिश्ता आवा है। लेकिन हम कहूँ हाँ नहीं किहन। हम तुहें देखेन समधी, हम कहन यही घर से हम रिश्ता। अच्छा। हाँ। एक बात बोली हम समधी जी। हाँ, बताओ। कुछ कहबो तो ना? नहीं समधिन, तू कुछ कह दियो, हम का करे कुछ कहा। हमहू का तू बहुत पसंद हो और तू बूढ़ नहीं लागत हो, एकदम जवान लागत हो की। हाँ तो समधी, का कहत रहे हो? हाँ तो जिम उम जाइत है तो अच्छा, हाँ। वही थोड़ा सेहत बनी है। बच्ची, बाबू का नमस्ते करो। नमस्ते बाबू। हाँ, हाँ, खुश रहो बिटिया, खुश रहो। यही है भैया हमार मुन्नी। हाँ, तो हम देखे ना भाई। हे ससुर, लड्डू दे दो। ई का नहीं कहा जात है, बाबू बोलो, बाबू। बाबू, लड्डू दे दो। दिमाग विमाग है कुछ? शांति से खड़ी रहो। बच्ची है वही समधी, बच्ची। लड्डू नहीं लावा है का? लड्डू तो नहीं लावा हन बिटिया। अम्मा देखो तो लड्डू नहीं लेके आवा है। अरे चुप रहो, चुप रहो। अरे मतलब लड्डू नहीं लावा हन, लेकिन पेड़ा लावा हन तो रहता है पेड़ा। लियो। हाँ, अब जाओ अंदर जाओ। समझी नहीं बताओ। हाँ। इतनी गोरहर कैसे लागत है? समधी, फेयर एंड लवली कमाल आए। अरे सिंधी बीड़ी कहूँ मिला ना है, पूरा गांव छान डारेन हम। ए यार, पता नहीं कैसे तहार गांव है कि सिंधी बीड़ी नहीं मिलते। हमरे यहाँ कह दो टरकन बीड़ी यार खड़ी हो जात है। अच्छा। और का? तब भाई एक बंडल बीड़ी ना लो तू। हमरे यहाँ थोड़ा नहीं सही रहते बस। हाँ, तो जौन अच्छी चीज रहत है, वो जल्दी बिक जात है। अच्छा छोड़ो, ये सब बात खत्म करो, हम बीड़ी बिना मरा नहीं बाटे। हाँ, हाँ। हमार कहे मतलब शादी के सगरो व्यवस्था होइ गए भाई। हाँ, सारी व्यवस्था होइ गए है। का मलकिन? चीज गहना सब खरीद ले हूँ। चीज गहना लाए हो ना? हाँ, हाँ भाई, बक्सा में धरा नहीं बा, भुला जात हो। हाँ। देखो, जब हुआँ धरा जाए थाने पर, तो हमार बेइज्जती नहीं होए चाहिए, नाक नहीं कटे के चाहिए। समधी, तू चिंता ना करो, तोहार इज्जत ना जाए। अच्छा समधी, तू बतियाओ, हम चाय ले आए थे, ठीक? हाँ, ठीक है। और ऐसे चेक कर ली ना भाई। अब हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो अच्छा, एक बात और हमें परेशान करत है हाँ, हाँ। कि सब दरुइये पिए वाले हैं कि कुछ हमारे गंजेड़ियों हैं? भैया, अब देखो, तुसे का बताई, हमरे व्यवहार में तो सब हैं। हाँ। बाकी और दूसरे का हम जिम्मेदार नहीं। मैं कहत रहन भैया ना कि जनवासे में लाइट वाइट बढ़िया लगवाओ और चाट, चाउमीन और फुल्की, ये तीनों जनवासे में होए के चाहिए। और एक चीज हम साफ बता दी था, ई ना कि हो कि ले जाके एक ठो मेज पर रख दियो, बरतिया हमार जाए वहीं नोच नोच खाए तर ऊपर, केहू पावे केहू पौबे न करे। जौन बरतिया जहाँ बैठा रहे, ओकरे हाथे में पत्ता मिले के चाही, चाट, चाउमीन और फुल्की के। हमरे खियाँ यस ना होए समधी जी, आप चिंता ना करो, हम सबका आई टू आई और हैंड टू हैंड देबै। Eye to eye, hand to hand देबै। अरे 200 बरती हैं यहाँ, 200 जने मिलके देबू तो। हम 10-5 मनई के अलावा केहू बुलाउब ना, नाऊ ठाकुर और दुई हित मित्र हमार और जो पाड़े जो साथे बैठ के पियत है, ई सुन लियो। हाँ, एक बात कहबै, हम डिस्पोजल धरवा देबै, हम चखना के व्यवस्था करा देबै और आपन परतेव खायो। अरे ठीक बा यार, तुसे ज्यादा हमें नहीं बतिया के बाटे, कौनो खान के धान के ब्याह हुए, हम सोरी सुपारी दिया हैं, तू अपन सोरी सुपारी लियो बस। हाँ। हैंड टू हैंड दे। यह आटे भैया, अब मलकी हमरे है न, वह होतिन तो व्यवस्था कहे रहतिन, सुपारी है नहीं बा महान। जा समधी जी, तू सोहरे सुपारी दिया और सुपारी न भूल गयो। अब एक काम करो समधी। हाँ। तू जाओ, यही लगे सुपारी लेके आओ तो। हम जानते हैं तू कौनो न कौनो बहाना से हमें कहूँ न कहूँ भेजबो जरूर। अरे यार, ज्यादा नहीं लावे, मात्र 70 रुपया का है। अच्छा, 70 रुपया के लावे, तब ले हुए। ल्यो। 70 से नीचे हमें कुछ समझ में ना आए तो समधी। जाओ लेके आओ, भर दे निपटाए, हम घरे जाके देर होता है। हाँ। जाओ, जाओ, जाओ। आपन ख्याल रखियो। हाँ, हाँ। अरे जा भैया। आई थे, हम जल्दी आई थे। घरे जाए के हमें लौट के। हाँ, तो काउ कहत रहो समधी तू? हम ही कहत रहन समधिन ना। हाँ। कि जैसे लड़कन के उम्र है, उनके शादी ब्याह तो होइन जे, सब तैयारी तोहरो तरफ से, सब तैयारी हमरो तरफ से, लेकिन हमार तहार उम्र है गवा। सबसे पहले ई बताओ, हम तोहे नीक लागित है? समधी, तू तो हमें बहुत नीक लागत हो, और तू से ज्यादा हमका तोहार मोछ नीक लागत है। तो काव कहा तू समधी, भाग चला जाए? मन तो हमरो कहत रहा समधी, लेकिन हमार इतरी जवान बिटिया, समाज काव कहे? काव कहे समधिन? अरे अब तोहरे बिटिया के सदिया हमरे बेटवनो के साथे नहीं होत बाटे, तो वहू घर बस जाए, तोहरो घर बस जाए। समधी, कपड़ा लत्ता नहीं रखे हैं, चीज जेवर रख लिया है, बाकी सब खरीद लिया जाए। हाँ, चलो, चलो। बड़ा कमर के मरीज है। हाँ, हाँ, हाँ। अम्मा, ससुर जाता हैं? हाँ बच्ची, जाता हैं। हमका पैसवा ना दे हैं, हमका पैसा दे। ए, समधी, दे दो, दे दो। हाँ, हाँ, दी थन, दी थन। ले बच्ची, तू 500 है, टाफी खाए लिहूँ। हाँ, हाँ, ठीक है। बाबू अइहैं तो बताए दिहूँ, हैं? ठीक, कि 500 देके गए हैं। ठीक। ठीक। हम जाई थे समधी साथे, ठीक? ठीक है अम्मा, जाओ। क्या कह मैसेज आए हो? प्रिय पति परमेश्वर, मैं आपके साथ रह रहकर ऊब गई थी, इसलिए मैं आपको छोड़कर अपने प्रिय समधी जी के साथ जा रही हूँ और कृपया मुझे अब कभी भी याद ना करें और मुझे कॉल करने की जरूरत ना समझें। धन्यवाद। अरे तोहरे कुकुरी के याद करत है, लेकिन दरअसल हमरे घर का इज्जत तार लेके चला गवा। एक के टॉफी लेबे हम, नहीं, नहीं, 10 के टॉफी लेबे और एक ठो नवा नवा कपड़ा लेबे, सैंडलो लेबे अपने ताई। ई बताओ, तहार अम्मा कहाँ गईन? अम्मा गई ससुर के साथ है। और या देखो बाबू, हमको 500 रुपयो दिहिन है, तू होते हो ना तो तुहू का मिलते। अरे हियाँ इज्जत चली घर का, तुहे 500 रुपया के परी बाटे, खुश है तू? हाँ। अब जाओ घरे तू। का बताई, काल का बियाह करे के बाटे बिटिया का, हियाँ मेहरारू भाग के समधी के साथे। कौन कौन जमाना आइ गया महाराज। दादा, काकी कहाँ गई? कौन काम रहा? अरे, थोड़ा काम रहा उनसे। कौन काम रहा तू साले, बतउबो? हमका कह रहे हैं संझा का मिल लिहो। ई बताओ, तू कै दिन संझा का आए हो मिले? अरे, आज पहले दिन आए, अबहीं बुलाए रहे, थोड़ा काम रहा है। ई तो आज हम पूछित बाटे, एकरे मारा तू कहत हो आज संझवा के, एकरे पहले कै दिन आए रहो? अरे, अब काकी हुए हमार, ये शंका करबो हमरे ऊपर? शंका नहीं साले, यही हाँ, भरुआसा मत, एक जने था सब लइके चला गए, हमरे 6-6 महीना बियाह तय के। अरे अब भग, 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 भग। देखाए ना पड़े साले हमरे घरे। भाग जाओ साले। ये भरोसा ऐसी तैसी भई है। ये तबीयत खराब है। आज जीवन में पहली बार साला 70 रुपया लेके गए ना, और ईमानदारी से हम सुपारी लेके आवा, और ई साला हमरे साथे विश्वासघात करके गवा।